मझिलकी तहूँ आओ। अरे देवर बबुआ, खोलबो फटकवा टकवा कि हिम बंद रहबो लइके दुलहिनिया का अपने? आओ, आओ अम्मा, आवत ही, परछ वरछ के लइके चला जाए अंदर। निकलो बाहरे, निकलो। अरे राम जी, हमरे पतोहिया केहू के नजर ना लागे, ई तो जैसे गुड्डिन लागत ही, गुड्डिन। अरे बड़की दुलहिनिया, सही कहत हई ना, छोटकी पतोहिया हमार गुड्डिन लागत बाटी। अरे सासू अम्मा, तोहार छोटकी पतोहिया गुड्डिन लागत ही, कहूँ खेलाए ना लागियो, नहीं तो कहियो तू ही खेलाए लागी। हे अम्मा, जौन भी रसम रिवाज बाटे, जल्दी जल्दी कराओ, हमरे मलकिन का गोड़ पिराए लाग होई दुलहिन का। लई चलाओ अंदर, अंदर चाय पानी नाश्ता वास्ता कराओ मलकिनिया का, हमरे थक गा होई खड़े खड़े। अरे बाप रे देवर बबुआ, एक्को घंटा मलकिन के तोहरे आए नाई भए, बड़ा फिकिर हुअत बाटे तोहरे मलकिन के लइके, आए? अरे भौजी, अब सात फेरा लिहे हई तब, वचन लिहे हई तब निभाई नहीं का? जरूरी बाटे भैया, निभाओ। चली चला दुलहिन काहे लजालू तू, चली चला दुलहिन काहे लजालू, चली चला दुलहिन काहे लजालू। तब तो कहू हम ससुर घरे जाबे, पहुँच गयू ससुरे काहे लजालू, पहुँच गयू ससुरे काहे लजालू। मलकिन हम आइ गएन। अरे मलकिन, काहे तू रोवत बाटू? का भए? हैं? काहे रोवती हू? अरे मलकिन, एतना भोखार छोड़ छोड़ तू रोवत हू। का भए? हम तोहरे आँख में आंसू नाहीं देखे चाहित है। केहू तुहें कुछ बोलिस का? हैं? बताओ हमें, हमें बताओ, केहू कुछ बोलिस तुहें? नहीं, अम्मा केहू कुछ नहीं बोलिस। हमरे अम्मा का याद आवत है, हमरे दीदी के याद आवत है, हमरे भौजी के याद आवत है। अरे हमार धर्म पत्नी, तू तो हमें मार के सनकाई दिहो। हम एकदम से डराई गए, डराए। अरे एम्हा रोए वाली का बात है, हैं? तू जैसे एक महतारी छोड़ के आए हो, वैसे हमार महतारी तोहर महतारी हुए कि नहीं हुए, हैं? हुए, हुए, हमरो महतारी हुए तोहरे अम्मा। तब काहे रोवती हो? हमार महतारी तोहर महतारी हुए, हमार भौजाई तोहर भौजाई नाहीं हुए, हमार बहिन तोहर बहिन नाहीं हुए? जैसे तू छोड़ के आए हो ना, वैसे इहूँ सब बाटे। मनबू तो सभे तोहार हुए, सभे। ऐसे रोवा वोवा नाहीं जात है, ठीक है? रोवा ना, हम तोहरे साथ में है ना। सही कहत है जी, तोहार महतारी हमार महतारी, तोहार बहिन हमार बहिन, और तोहार भौजाई हमार भौजाई। अब तू तो हमार भाइये तो लागो, है कि नहीं? अरे नाही, नाही, मलकिन, ई का कहत हिउ? हम तोहार भाई वाई नाही, हम तोहार भतार होई, तू से हमार शादी भय बाटे, तोहार हम दुल्हा होई, तोहार हस्बैंड होई, तो ऐसे ना बोला। ठीक है, तुहें आपन भाई नाहीं मानब, आपन भतार मानब बस। हाँ, हाँ, मलकिन, हमें आपन भतार माना, हम तोहार दुल्हा होई, दुल्हा, भाई वाई नाही, तोहार भाई तोहार नैहरे में हईन, ठीक है? यहाँ तोहार केहू भाई वाई नाही बाटइ, भाई ना मानियो हमें। ठीक है, अब हमें नींद आवत है, हम सोते जाइत है। हाँ, हाँ, मलकिन, सोए जाओ, सोए जाओ, चलो, चलो, सोए जाओ, बहुत रात होइ गा है। दो दिन बाद। का बताई बहिनी, सुबेरे से लइके दुपहर होइ गए, छठवा चक्कर हुए थरिया भर के खाना खात हई। छोटकी जौन देवरनिया हमार आए बाटी ना, बड़ा बढ़िया खाना बनावत ही, और निमुआना तो एकदम लल्लन टाप बनावत ही, लल्लन। पेट भर जात है, मन नाई भरत है, मन। यह जेरा कहत है कि खाते रही, खाते रही, खाते रही, बस। बहुत चटकार बाटे निमनवा, बड़ा नीक लागत है। अरे हे भौजी, हे। का हो भैया, मेहररुआ तुम्हें मारे का खदियरे बा, जौन आए बाटे दौरा दौरा? अरे भौजी, हमार मेहररुआ के एतना थोड़ी ना हिम्मत बाटे, जौन हमें मारी। उ का है ना, तहार बूढ़ा खेतवा में गए रही घास वास चानवान है, वही मेड़िया गिर गई, उनका गोड़वा बिचुक गए बाटे कि टूट गए, भगवान जाने, गिर गई, छटपटात ही बहुत। अरे हमार रामवा, घोड़ा खान हमार सासू अम्मा दौरे वाली, ई का होई गा उनका साथे दादा? अरे भौजी, जल्दी चलाओ, बहुत छटपटात बाटी, चलो जल्दी से लइके उन्हें हॉस्पिटल, हॉस्पिटल। हाँ भैया, ले चलो हमरे बूढ़ा के लगा, हमें ले चलो। इतना दौड़ा अन्ना नादी का कहाँ जात बाटी हो जीजी? अरे मझिलकी, सासू अम्मा के खेतवा में एक्सीडेंट होई गे बाटे, खेत वाला। वहीं जाई था आने। ये भैया आरिन बतावे हमें। तू चले बाटे तो चला जल्दी से। चलो, चलो जीजी, चलो, हमहू चली था, चलो। अरे दादा हो। देखो भौजी, ये तोहार बूढ़ा हैं, देखो गिरी पड़ी हैं। अरे सासू अम्मा, ई कुल कैसे का होई गे दादा? कैसे गिर गई हो? दुल्हनिया कब कैसे का होई गे, हम खुद दादा रे दादा, गोड़वा वोड़वा देखो जैसे डब्बा होइ गा फूली का है। उठा सासू अम्मा पकड़ के और लइके चली तुम्हें दवाखाना चलाओ। आ दुल्हनिया ले चल। चल अम्मा, धीरे धीरे चल। 15 दिन से दवाई करावत हई, लेकिन गोड़े का दर्द नाहीं जात बाटे। हैं, इतना तो मनई का टूट जात है तो पलस्तर वलस्तर लगाओ ठीक होइ जात है। तहार बिचुका गए बाटे तो नाहीं ठिकात बाय। अरे भैया, ठिकाइ जाई, ठिकाइ जाई, बुढ़ौती का शरीर बाटे, अब थोड़ा टाइम तो लगबे करी। बैठो माँ, मझिलकी से खाना मंगवाई था, खाए पी लियो और दवाई वाई खाओ, आराम कराओ। नीक सूख चलत फिरत रह्यू, खटिया पकड़ लिहू। आज 15 दिन से खटिया पकड़े बैठी हू, हमें नीक नाहीं लागत बाटे। सासू अम्मा, बुरा न मानो तो एक ठो बात कही, देवर बबुआ तुहू न बुरा मान्यो। का भौजाई, काव कहे चाहतू, कहो। ए सासू अम्मा, हमें ऐसा लागत है ना कि तहार जौन छोटकी पतोहिया बाटी, उ ई घर के लिए सही नाई बाटी। जब से ई घर में कदम रखे ही, तब से कुछ न कुछ चालू बाटे। हाँ, दुइये दिन नाई भय रहा तू ओका आवे, तहार गोड़ बिउची गए, तब से ठिकान नाई, खटिया पकड़े बाटू पकड़े। अरे भौजी, ई कुल काव कहत बाटी हमरे मलकिनिया का? हाँ बड़की, ई तो संजोग रहत है, होई जात है। एकरे मतलब ई थोड़ी ना हमरे छोटकी पतोहिया गोड़ी नाई सही बा, उ अशुभ बाटी घर के लिए। सासू अम्मा, मानो या ना मानो, लेकिन अशुभ तो बाटी तहार छोटकी पतोहिया। हाँ, ओकर गोड़ी नाई सही बा गोड़ी। अबहिन तक तहार गोड़वे बिचका बा। आगे आगे देखो काव काव होत बाटे, तब तोहे लोग के समझ में आई, अबहिन ना समझी। सासू अम्मा, खनवा ले आही, खाई लियो, दवाई खाई लियो। हे घर गोड़नो, तुसे के कहिस सासू अम्मा खरती खाना लेके आवे के लिए, हैं? अरे बड़की जिज्जी, ई का कहत बाटी घर गोड़नी? सही तो कहत बाटी बड़की जिज्जी, ते ई घर के लिए ना अशुभ है, अशुभ। दुई दिन भय नाहीं रहा तुहाँ आए, अब बूढ़ा के देखा, गोड़ बिचुक गए, 15 दिन से खटिया बैठी बाटी, बैठी, ना उठ बैठ पावत ही, ना डोल पावत ही, इन्हें उठावे बैठावे के ले जाए, नहुआवे के पड़त बाटे। घोड़ा खान हमार सास दौड़त रही, खटिया पकड़ ली तोहरे नाते। हे जी, कुल का कहत बाटी जेठानी लोग? हम ई घर के लिए अशुभ हई, हम घर गोड़नी हई। हैं? अरे मलकिन, कहे दियो भौजाई लोग का हमरे, उनका सबका ना दिमाग खराब भय बाटे। अरे ई कुल संजोग हो, संजोग होई जात है, तो तोहरे नाते थोड़ी ना भय है। तू अपने मन पे कुछ न ले मलकिन, तू चलो, चलो अंदर चलो, चलो बोले दो इनका सबका, हम नहीं ना बोलत है तू, हैं? रे जुअरू का गुलाम, जब तोहरे ऊपर कब्बो कुछ पड़ी ना, तब तुहे मालूम पड़ी। अबहिन नाई, अबहिन तो खाली छोटा मोटा हादसा होत बाटे। कहियो बड़ा जब होई, तब तोहरे लोग के दिमाग का पट्टी खुली। ए भौजी, अब एक शब्द भी ना बोली हमरे मेहरारू के खिलाफ, कुछ सुने नाहीं चाहित है। ये हमरे घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी। तो हमरे लक्ष्मी के बारे में अगर जो ऐसे कुछ बोलबो, तो हम बिल्कुल भी बर्दाश्त करब नाहीं। है कि नाहीं माँ? कुछ गलत बोलत है? पतोहिया तोर घर का लक्ष्मी होए कि नाहीं होए? हाँ, हाँ, हाँ बेटवा, काहे नाहीं, लक्ष्मी तो होबे करे। अरे दुनो मिलिन के ना दिमागवा चकराई गए बाटे लागत है। इन्ने अकबक बोलत ही, इन्हन के समझ में नाहीं आवत है का बोलत है। दुलहिन हो छोटका, तू टेंशन ना लियो। इन्हन के ना थोड़ा दिमागवा शांत होई तब इन्हन सोचिहे नाहीं ऐसन कुछ, तू टेंशन ना लियो। अरे बूढ़ा, अबहिन तो खाली बस छोटा मोटा हादसा भय बा, कहियो जब बड़ा होई ना तब तोह लोग के दिमाग के पट्टी खुली कि हमरे सबे बौरान है कि का होत बाटे। तब तोह लोग के समझ में आई कि घर गोड़नी बाटी, अपने घर के लिए ई सही नाई बाई, अशुभ बाटी, अशुभ। गोड़ी नाई सही बाटे। हाँ। अरे हमार माई रे, ई कुल का बोलत हिन सबे? हम अपने नैहरे में इतने अच्छे से रात रहन, हुआँ कुछ नाई होत रहा, त यहाँ कैसे होए लाग हमरे आवे पे? ई कुल का बोलत है तोरे सबे? अक्षिनिया, जात बाटू कि नाई यहाँ से? केहू के खाए के तबे छोड़बू का? जा निकला यहाँ से, हमरे नजर के सामने ना पड़ा, चला यहाँ से, चला भागा। ए मलकिन, मलकिन तू रोवा ना, हम तोहरे आँख में आंसू नाहीं देखे चाहित है। अरे बाप रे, हमार मलकिनिया कितना रोवत बाटी, बाल्टी भर आंसू गिर गए। चल ले मझिलकी, बूढ़ा का लाडली पतोहिया हुआ ना छोटकी। हाँ, तो ई बूढ़ा समझिए नाहीं। चल, अपने लोग के बोला बबलाए कुल बेकार है। ठीक कहा त बाटी जीजी, चला। 2 दिन बाद। अम्मा, हे अम्मा। हाँ बेटवा। अम्मा, नाश्ता पानी कइके दवाई वाई खायू? हाँ, हाँ बेटवा, नाश्ता पानी भी किहन, दवाई वाई खाएन, ये घमौन तनी भर कहन ला लेट जाई, आराम करत रहन। ठीक है, ठीक है अम्मा, आराम कराओ, हमहू जाइत है ऑफिस। ठीक है बेटवा, जाओ संभाल के। ये अम्मा, हम काव कहत हई कि दुनो भौजइये ना हमरे मेहररुआ के पीछे पड़ी गई। जब देखो तब ताना बोनी मारत ही, कहत ही कुलच्छिनी बाटी, घर गोड़नी बाटी, अशुभ बाटी, गोड़ी नाई सही बाटे। जब देखो तब ओका ताना मारत हिन, और वो बहुत रोवत बाटी अम्मा। तो तनी समझाओ भौजी लोग का। समझावत त हई भइया, का करी, तहार दुनो भौजइये का जनी का उन्हन का मतिया भरम भय बाटे, जौन ओका अनाप शनाप बोलत बाटी, हमहू का नाई अच्छा लागत है। समझावत हई, नाई समझत ही त का करी? अच्छा अम्मा, तोहरे सामने ओने जब कुछ बोलिहें भौजी, तो तनी हमरे मेहररुआ के साथ दिहे। हाँ, नाई तो हमार मेहररुआ रोए रोए के पगलाए जाई, पगलाए। जानत ही, बहुत रोवत ही अम्मा, हमें बिल्कुल भी अच्छा नाई लागत बाटे। हाँ, हाँ बेटवा, हम वही के साथ देबै। जाओ तू निचिंते जाओ ऑफिस, अपन काम धंधा देखो, जाओ। ठीक है अम्मा, तोहरे भरोसे हम आपन मेहरारू छोड़ के जाइत है, रोवे ना दिहू अम्मा। ठीक है बेटवा, जा। केतना अच्छा हइन ये, अपने माई का सहेज के गहिन कि हमार ध्यान रखइँ। दुनिया अब चाहे जौन कहे, ये नाई कुछ कहत हिन ना, त अब हम नाई रोइब वोइब, ये का सुनाई बहाइब। हाँ, हमार जेठान दुनो चाहे जतना जौन भी बोले, कौनो फरक नाई पड़ी अब हम्मे। एक काने सुनब, एक काने गोली खान निकाल देब धाई से। हमार सास, हमार आदमी हमरे साथ बाटे, दुनो जन जाए वो अब हमारी भक्खरे में। चली अपन काम करी। हाँ, दुनियादारी के चक्कर में रहब ना तो परेशान रहबे। पता नहीं केकर नंबर हुए, बार बार फोन आवत बाटे, आवाजिया आवत नाई है, कट कट जात है। तनी उठाई, बहरवा निकली है, के जाने यहाँ नेटवर्कवा मिले। हेलो, हाँ भइया, के बोलत है यो? बम्बई से? के हो भइया, हम नाई पहचानत हई। हमरे दुई जने तो हईन बम्बई में, एक ठो हमार हेडपंप हईन, एक ठो हमार बिचलका देवरा हईन। तो अच्छा, एक्सीडेंट होइ गए हमरे मझिलके देवरू के? ऊ कैसे आई? रोड क्रॉस करत रही, ट्रक वाला ठोक के चला गए। अरे मोरे मैया, अस्पताल में भर्ती किया हो? आए, गोड़वा टूटि गए, हथवा टूटि गए। हाय रे ददाई। अच्छा, अच्छा। या भइया, तब ठीक ठाक है ना? ठीक है, ठीक है, हम अपने हेडपंप के लगे फोन लगाई के बात करी थे, कैसन तर तबियत बाटे। अरे बाप रे बाप। कि दुल्हनिया किया रहा, केकर एक्सीडेंट होई गया, बुआ बतुआत है। अरे अम्मा, बम्बई में बिचलके देवरू का एक्सीडेंट होई गया बाटे, गोड़वा हथवा कुल टूट गया बाटे, एडमिट किहे बाटिन बड़े अस्पताल में। हाँ? ऊ कैसे होई गई कुल ददाई? ठीक बाटे ना हमार बेटवा अब? अरे सासू अम्मा, कैसे केउ भला सुख से रह सकत है, ठीक से रह सकत है? जब तक कि अपने घर में बाटी ना, घर गोड़नी आ सुबिया जौन बाटी, तार पतोहिया छोटकी, ऊ जब तक कि घर में रही ना, तब तक केउ नहीं खुश रही। ये देख लियो, पारी पारा, पारी पारा का हुआ था बाटे, एक ना एक घटना। ये बड़की, अब तो हमहू कैसा लागत बाटे कि हमरे घर के लिए ठीक नाई, एकर गोड़ी नाई सही बाटे। दुई दिन भर है एका आए, हमार गोड़ बेउच गए, ओकरे बाद देखा बिसैयन दिन नाई भए, हमरे बेटवा चोटाई गए। सही में दुलहिन, ई नाई ठीक बाटी हमरे घर के लिए, बिल्कुल नाई ठीक बा। अब समझ में आए तोहरे बुढ़ना, जब देवरू का एक्सीडेंट होई गए, वही लागे अगर हमका घर से निकाल दिए होतन, त अब देवर बबुआ का ई हाल ना भय हुआ था। सही कहत बाटिउ। अरे हमार बच्चा हो, कौन हाल होई हमरे बच्चा का? अब मझिलकी सुनी तब का हाल होई वकर? उहो मार चिल्लात रही कि ई घर के लिए सही नाई बाटी, नाई बाटी, लेकिन तू ना वकर बात मानियो, ना हमार बूढ़ा मानियो। तोहार गोड़ हाथ टूटा रहा, वही बीचे ओका घर से निकाल दिया गया हुआ ना, ताजी देवर बबुआ का हालत ना भय हुआ। अरे सासू अम्मा, का भे, काहे रोवत बाटू? गोड़वा पिरात है का? अरे ए मझिलकी बूढ़ा, गोड़वा नाई, तोहरे ऊपर दुख के पहाड़ टूटि गए बाटे, दुख के पहाड़। दुख के पहाड़ हमरे ऊपर टूटि गए? ऊ कैसे भला? हम तो ठीक ठाक हई बड़की जिज्जी। अरे ते ठीक है, लेकिन ई जौन कुलच्छिनिया घर गोड़नी आए बाटी ना, ओकरे वजह से, ओकरे वजह से केहू नाई ठीक बाटे। यहाँ देखा सासू अम्मा का गोड़ हाथ कुल बिउच गए, खटिया पड़ी हैं आज बिसवारन से। वहाँ बम्बई में तोरे मर्दा का एक्सीडेंट होई गए। का? का कहत बाटे बड़की जिज्जी? हमरे कलुआ के पापा का एक्सीडेंट होई गए है? वो कैसे भला? कैसे? ठीक ठाक है ना भाई? फोन आया था का जिज्जी? हाँ, हाँ, टेंशन ना ले, टेंशन ना ले, ठीक ठाक हईन, अस्पताल में भर्ती हईन। खाली गोड़वा टूटा बा, हथवा टूटा बा, मुड़वा उड़वा फूटी गया बाटे। ई कुल कुलच्छिनिया के वजह से हुआ त बाटे। ऊ जब से आए बाटी ना, तब से एक ना एक ना एक कुछ ना कुछ हुआ त बाटे। ऊ नाई जब तक आई, तब तक के सब केतना खुश रहा, केतना खुशी रहा घर में। बड़की जिज्जी भी जरा कहत बा अपन मुड़वा पटक लियाई, या फिर बूढ़ा का पटक दियाई, फूट फाट जाए। इनका वजह से ना, इनका वजह से आज हमरे मर्दे के ई हाल भा है। अगर हमरे सबका वह दिन बात मान लिए होती, घर से निकाल दिए होते ओका घर गोड़नी का, तो आज हमार मर्दा ठीक ठाक होते, एक्सीडेंट ना भा हुआ था। सही कहत बाटे रे मझिलकी, लेकिन अब हम जानी गए, जानी गए। अम्मा, हम आइ गएन घरे। अरे छोटकू देवरू, ई कैसन आज जल्दी इतना आइ गया ऑफिस से, हैं? बड़की भौजी, अब का बताई, बहुत बुरा हाल बाटे हमार, बहुत बुरा हाल होइ गए। बुरा हाल होइ गए? का भा तोहरे साथे दादा? मेरे साथे मतलब? और केकरे साथे का बुरा होइ गए? हाँ भौजी, केहू का और साथे कुछ भय है का? हाँ भय है देवरू बाबू, भय है। तोहरे मेहरी के वजह से ना, तोहरे भैया का, हमरे कलुआ का पापा का बम्बई में एक्सीडेंट होइगा, गोड़ हाथ मूड़ कुल टूट फूटि गए। का कहत बाटू मझिलकी भौजी? बिचलके भैया का बम्बई में एक्सीडेंट होइ गए? हाँ देवर बबुआ, अब्बो न तोहरे आँखी का पट्टी खुला त बेकार है। तोहरे मेहरी के वजह से देख लो का का घर में हुअत बाय। 2 दिन भय नाई रहा है, तोहरे मेहरी के सासू अम्मा का गोड़ बिचुक गए। अबहिन तक खटिया पड़ी है बिसवारन से, वो ठीक नहीं हो पाई, या दूसर खबर आइ गए, बिचलके देवरू का हाथ गोड़ टूटि गए। अरे ओकर गोड़ी नाई सही बा देवर बबुआ, नाई सही बा। उ घरगोड़नी बा, घरगोड़नी। अगर जो ओका घर से नाई निकाल देबो ना, तो केहू ना केहू लहास गिर जाई घर में, तब्बे तू समझबो। नाई, नाई बड़की भौजी, ते एकदम सही कहत बाटे। हमहू का विश्वास होइ गए कि हमार मेहरारू ना घरगोड़नी बाटी। हाँ, ऊ ई घर के लिए अशुभ बाटी, ओकर गोड़ी नाई सही बाटे। बुरा खबर तो सुनबे नाई किहू। भौजी, हमार नौकरियो चला गए, हमें नौकरी से निकाल दिहिन, निकाल। का बात करत बाट्यो? आज दसन साल से जौन नौकरी तू करत रहो, आज अचानक कैसे तोहार नौकरी चला गए, छूटी गए? हाँ देवर बबुआ, अब तू ही दिमाग लगाओ, तू ही दिमाग लगाओ, ई कुल कैसे और काहे हुअत बाटे? ई कुल सारा जौन कुल घर में कांड हुअत बाटे ना, गलत सलत, ई कुल तोहरे मेहरारू के वजह से हुअत बाटे देवर बबुआ, जान लिहाओ। हाँ भौजी, सही कहत बाटू। आज दसन साल से नौकरी करी थे, कभो सर हमें चूं से चां नाई किहिन, आज डायरेक्ट हमें नौकरी से ही निकाल दिहिन, बिना कोनो गलती, बिना कोनो वजह का। हमरो कुछ समझ में नाई आवत बाटे। अब हमरे दिमाग में आई गए कि ई कुल ना हमरे मेहरारू के वजह से हुअत बाटे। तोरे दोनों भौजाई ना एकदम सही कहत बाटू, ऊ नाई सही बा अपने घर के लिए। का करा जाई देवर बबुआ, बताओ? केहू के लहास वहास गिर जाए घर में, तब्बे घर से ओका निकलबो कि अबहिन निकलबो ओका? नाई, नाई भौजी, हम अपने घर में अब कुछ भी गलत नाई हुए दिया भाई। हम यही लागे ओका अपने घर से निकाली थे, अपने जिंदगी से खदेरी थे ओका मारी के, रुक जाओ। हाँ देवर बबुआ, ओका बाहरे लेके आओ, हमरे सभे मिलके ओका खदेरा जाई घर से। चलो। का कहा तू सासू अम्मा, निकाल दिया जना ओका घर से? हाँ दुल्हन, निकालो ओका, हमरे घर का लक्ष्मी नाई, कुलच्छिनी हुआ, कुलच्छिनी। आए बाटी हमरे सबका भूजे खाए, आए बा ततवे हमन खाए। अरे परिवार में कोनो बड़ा हादसा होइ जाए, ओसे पहिले ओका निकाल दो घर से, निकाल दियाओ। हाँ, हाँ, अम्मा, निकाल दिया जाता बाटे। हमें अपने परिवार से बढ़ के ना और केहू नाई बाटे, चाहे भले हमार मेहरारू तो काहे ना हुआ है, और न हम निकाल के ही रहब। चलो देवर बबुआ, चलो। ए बाप रे बाप, का जनी कहाँ ई कुलच्छिनिया बैठाए रही हमरे घर के लिए, घरगोड़नी, आए बा हमार घर नास करे। हमरे घर के लक्ष्मी नाई, कुलच्छिनी में हो कुलच्छिनी, आए बाटी भसम करे हमन काय। अब नाई, अब नाई होए देब गलत कुछ भी, निकालो एका घर से। बोलता चूड़ी हमार काऊ कहे कंगना, सुना ए सजन आजा हमरे अंगनवा। हम तो रस्ते से जा रही थी, भेल पूड़ी खा रही थी। रस्ते से जा रही थी, भेल पूड़ी खा रही थी, लड़का घुमा रही थी। तेरी नानी मरी तो मैं क्या करूं, तेरी नानी मरी तो मैं क्या करूं? ओ तेरी नानी मरी तो मैं क्या करूं, तेरी नानी मरी तो मैं क्या करूं? वही खरती अइले हयू, हमार नानी, दादा, माई, भाई, बाप के मारे, और का करे आए हयू तू? अरे, आप आई गयो जी, बड़े जल्दी आई गयो। चलो, अच्छा भा जौन जल्दी आई गयो। आओ ना, चलो हमरे साथ एक ठो रील बनाई लो इंस्टाग्राम पे। आओ सैया, चलो, चलो ना, चलो। हमार हाथ छोड़, छोड़, दूर रहा हमसे, दूर। अरे जी, ई का कहत बाटे, हमसे दूर रहे का? ई का बोलत हयो? जौन सुनत बाटू घरगोड़नो, हमार दूनो भौजइया जौन कहत रहिन ना कि तोर गोड़ी नाई सही बाटे, सही कहत रहिन। तोर गोड़ी ना नाई सही बाय। ते जब से हमरे घर में आए है ना, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ गलते हुअत बाटे। 2 दिन नाई भय रहा तोका आए, हमरे माई के गोड़ टूटी गए। आए, अब बिसवारन से खटिया पड़ी बा, ऊ ठीक नाई होए पाए। सुनाई पड़ा बम्बई से हमरे बिचलके भैया का एक्सीडेंट होइ गए, गोड़ हाथ कुल टूटी गए, मूड़ ऊड़ फूटी गए। यहाँ तक तोरे वजह से हमार नौकरी भी चला गए। दसन साल से नौकरी करत रहन, आज अचानक काहे नौकरी हमार चला गए? हैं? तोरे नाते रे कुलच्छिनिया, तोरे नाते, तोर गोड़ी नाई सही बा, ते हमरे घर के लिए अशुभ है, अशुभ। अरे जी, ई कुल का बोला जाता बाटे? अबहिन तक तो आपके दोनों भौजाई बोलत रहिन, तो हम्मे समझावत रहो कि हम ई कुल नाई मानी थे, तू टेंशन ना लियो, उनका सबका दिमाग नाई सही बाटे। अब आपो बोलत है। काहे कि कुलच्छिनियो हम्मे भी समझ में आई गा बाटे, हमार भौजइये सही ही सही, ते गलत है, ते हमरे घर के लिए सही नाई है। इही नाते कहत है कि बोरिया बिस्तर बान्हो और हमेशा के लिए हमार घर और हमरे जिंदगी से निकल जाओ, निकल जाओ। हम अपने परिवार से बहुत प्यार करीत है, अब हम अपने परिवार का दुखी नाई देखे चाहित है। इही नाते कहती ते निकल जा हमरे घर से। अरे जी, ई कुल का बोलत बाटे? तार भौजाई बोलत रहिन तब तो हम्मे समझावत रहो, अब का होई गए तुहे, हैं? ई कुल नाई होत है, ई कुल मन के भरम हुए भरम कि इनके आवे से ई होई गए, उनके आवे से ई होई गए। ई कुल संजोग होत है, जब जौन जहाँ लिखा बा ना, ऊ होई के रहत है। हम कुलच्छिनी नाई है, हम घर गोड़नी नाई है, हमार पैर नाई अशुभ बाटे। हम अपने महतारी बाप के लक्ष्मी रहन, हमार माई हम्मे लक्ष्मी लक्ष्मी कह के बोलावत रही, तो हमहू तोरे घर के लक्ष्मी होई। लक्ष्मी नाई, हमरे घर का कुलच्छिनी होते हैं, कुलच्छिनी। निकल जा, निकल जा कुलच्छिनिया, ना तो झोंटवा उखाड़ उखाड़ के मारब, एका जान लिहे। ई कुल का बोला दे? रो चाहे गाओ, चाहे एक बाल्टी आंसू निकालो, चाहे दुई बाल्टी निकालो, फलाने के अब कौनो फर्क नहीं पड़े वाला है। काहे कि अब फलाने के भी समझ में आई गए है, तू हमरे घर के लक्ष्मी नाई, कुलच्छिनी हो, कुलच्छिनी। तो निकल, निकल हमरे घर से, निकल, चल बाहरे चल, चल निकल, निकल। अरे जी, हमार हथवा छोड़ा, बहुत दर्द होत बाटे, हम कहूँ नाई जाबे तुम्हें छोड़ के। ले, निकल जा हमरे घर से। अरे सासू अम्मा, समझाओ ना अपने बेटवा के, ई कुल मन के भरम होत है, ऐसन कुछ भी नाई होत है, हमरे वजह से कुछ भी नाई होत बा सासू अम्मा। हम घर गोड़नी नाई है, हम अशुभ नाई है सासू अम्मा। पहले हमहू इहे मानत रहन दुलहिन कि अशुभ अशुभ नाई मान जात है, केहू का आवे से थोड़ी ना कुछ होत है। अपने दोनों दुलहिन के गलत समझत रहन, तुहे सही समझत रहन, लेकिन गलत रहन हम, गलत है। तू सही में हमरे घर के लिए अशुभ है, अशुभ। हमार गोड़ तूर दिहु, हमरे बेटवा के एक्सीडेंट कराई दिहु, या हमरे बेटवा का भी नौकरी भी चला गा तोरे वजह से तोरे। ते चली जा, ते चली जा, कुछ और हमरे घर में अनहोनी हुए, उससे पहले चली जा, दिखाई ना पड़े आज के बाद हमरे घरे। सही नाई करत हो, सही नाई करत हो हमरे साथे सबे। कह दिया नाई, कुल अशुभ अशुभ नाई माना जात है। अब तू सिखाइबू हमरे सबके, हैं? तू सिखाइबू? जाओ, नीक है वतने ना तो अपने माई दादा लगे रहो, यहाँ तहार गुजर बसर ना होई। जाओ। अबहिन तक खाली बिचलके देवरे बाबू के एक्सीडेंट भय बा, अम्मा के गोड़ टूटा बा, और छोटके देवरू का तो नौकरिये गा बाटे। केहू के लहास गिरवैया है उ का, हैं? तब्बे जाबू घर दुआर छोड़ के। नहीं, नहीं, बड़की जीजी, हम ऐसन कुछ भी नहीं चाहित है। आप लोग के इहे इच्छा बाटे तो हम चली जाइत है। खुश रहो तोरे सब है। हाँ तो निकलो, निकलो ही लागे निकलो। अरे हमारी अम्मा, हम आवत आई तोरे लगे। ये बेटवा, दोनों पतोहिया। का हुआ अम्मा? ये बेटवा, कुलच्छिनिया घर गोड़नी तो निकल गए घर से। अब ये काथी जौन अपने घर के पंडित जी हईन, उन्हें बुलवाई दियो, तनी देखाए सुनाई दी, घर दुआर तोहरे सबके हाथ वाथ देखाई दे कि कुल काहे कैसे होत बाटे। कोनो पूजा पाठ अगर कहे करे आवे के तो घर शांति के लिए पूजा उजा करवाई दे। हाँ, हाँ, सासू अम्मा, जौन अपने घर के पंडित जी हैं, हम सुने ही बहुत बढ़िया देखत सुने लेन। हाँ, देवर बबुआ का और मझिलकी देवरनिया का हथवा हथवा देखाई दिहु कि कुल जौन घर में होत बाटे, कैसे का होई गए, कैसे कुल ठीक होई, अका कुल बताऊ दी हैं। अगर घर में केहू कराए धराए होई तो उहो कुल बताए दी हैं। और ई जौन आए रही घर गोड़नी, जौन कुलच्छिनिया, इहो अगर जो घर गोड़नी सही में होई तो इहो बताए दी हैं। हाँ, हाँ, दुलहिन ही नाते तो कहत है। ठीक है सासू अम्मा, तब हमरे सब आजे जाए थे पंडित जी के लिया लेके आवत है। हाँ, जाओ दुलहिन जाओ, घर शांति का पूजा पाठ कुल करवाए दे, सब कुछ ठीक हो जाई। चलो भौजी चलो, तीनों जने चला जा दियो, पंडित जी से बातचीत करके पंडित जी के लिया लावा जाए। ठीक है, चलो। 2 दिन बाद। आज के दिने कहे रहिन पंडित जी आइब, कब से राह जोहत हई, आइन नाई, अबहिन का जानी कहाँ रह गइन। अम्मा, ए अम्मा, पंडित जी के ले आलन, खटिया टिया बिछाओ। हाँ, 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 बेटवा, खटिया टिया बिछावा बाटे, लेके आओ तू। बैठा जा पंडित जी, बैठा जाए। ए बड़की दुलहिनिया, मझिलकी, आ पानी पत्ता लेके, पंडित जी आई गइन। अरे परेशान ना हो जा, पानी पत्ता हम नाहीं पियब, कबो निचिंते कबो आई खाना ना खियाई दिहो। आज रहे दियो पानी पत्ता, बहुत लेट हुआ बाटे हमें। पंडित जी, ई हमरा छोटके बेटवा तनी हथवा देख लिया तो का एकरे भाग में लिखा बा, का नाई, कुछ समझी में नाई आवत है। जब से शादी बियाह किए न दुल्हन लेके आए रहन, तब से बड़ा दिक्कत कुल हुआ बा घर में। एक बार देख लियो एकर हथवा। ठीक है बच्चा, आओ देखी। घोर पाप, घोर पाप किया है, लक्ष्मी जी का अपमान भय बा ई घर में। लक्ष्मी जी का अपमान? कौनो लक्ष्मी जी का हम अपमान नाहीं किए है। जेब में 1 रुपया हमरे रहत है तो निकाल के आपन हम पर्स में धइ लीत है। और ऐसे भी पैंट वैंट हम नाहीं फेंकते, नहीं से पैसा कौड़ी लिहे दिए। पंडित जी, हम कौन लक्ष्मी जी का अपमान कइ दिहन? हाँ पंडित जी, अपमान तो हमरे घर में लक्ष्मी जी का कभो नाहीं हुआ था। चवन्नी आज तक हम सिरजे है कतना, और 1 रुपया सिरजे है, अठन्नी सिरजे है, और कहूँ गिरा परा रहा था तो वो लब से उठाए ली था हम। हम लक्ष्मी जी का हमरे घर में नाहीं अपमान कभो भय बाय। हाँ पंडित जी, यहाँ शादी बियाह हुआ था, कतना पैसा कौड़ी उड़ाए जात है, हम उहू में जाए के रोक लोए थे, लोट लोट के बीन ली था पैसा कौड़ी। और लक्ष्मी जी का हमरे सब कैसे अपमान कर सकी थे? हैं, सब लुटावत है तना हमरे सब रोक ली थे कि नाहीं नाहीं, लक्ष्मी जी का ऐसे अपमान नाहीं करे का चाहिए। तो आप कहा तो लक्ष्मी जी का अपमान, कैसे लक्ष्मी जी का अपमान होई गए? हाँ पंडित जी, घर में हमरे पैसा कौड़ी बड़ा इज्जत भाव मिलत है। ऐसे फालतू खर्चा भी नाहीं करी जाता कि अधाधुन पैसा का खर्चा हुए, लक्ष्मी जी आवे तो हमरे सब कदर ना करी, ऐसन बात नाहीं है। अरे भगवान, ई सब हम पैसा कौड़ी का बात नाहीं करत हई। अरे तोहरे घर में जौन छोट पतोह आए रही ना कौनो, उ तोहरे घर के लक्ष्मी रही, उ तोहरे लोग का घर से भगाई दियो हो मालूम ना, ओकर अपमान भय बाटे। तो उ साक्षात तोहरे घर के लक्ष्मी रही, लक्ष्मी, ओका भगाई दियो तो तोहरे घर के लक्ष्मी चली गए है। छोटकी देवरनिया के बात करा जाता बाटे पंडित जी। अरे उ घरगोड़नी रही, घरगोड़नी, ओकर गोड़ सही नाहीं रहा। जब से घर में हमरे गोड़ कदम रखे रही ना, तब से अशुभ हुआ रहा। 2 दिन भय रहा है, हमरे बूढ़ा खेते में गिर गई, उनका गोड़ बिचुक गए। हाँ पंडित जी, बूढ़ा वहाँ ठिकाने नहीं, वहाँ हमार मर्द बम्बई में एक्सीडेंट होई गए, उनका गोड़ हाथ मूड़ टूट गए, फूट गए कुल। हाँ, हमरो नौकरी चला गए। 10 साल से जौन नौकरी करत रहन, उ नौकरी अचानक कैसे कैसे हमार चला गए पंडित जी? आखिर उही के तो गोड़ी नाहीं सही रहा, यही नाते तो कुल होत है। रे बुरबक नहीं काए, तार महतारी जौन खेते में गिरी है ना, उ तोहरे दुल्हन के वजह से उनके दुर्घटना बड़ा नाहीं भय, नहीं तो बहुत बड़ा उनके कत्थू में रहा कि उनके दुर्घटना होत, चोटाए जाती। लेकिन पंडित जी, हथवा देखा गए हमार, महतारी कैसे जान गयो कि महतारी के हमरे ऊपर नक्षत्र रहा, उनका ग्रह रहा, ई नाते चोटानी है, ज्यादा चोटाने वाली रही? अरे माथा पढ़ के हम बताई दे कि काव केकरे नसीब में लिखा बाटे। अरे उनके ऊपर बहुत बड़ा ग्रह रहा, लेकिन थोड़े में निपट गए। उ कुल तोहरे दुल्हन के वजह से भय रहा। तोहरे दुल्हन ना ई घर के लिए बहुत शुभ है, अशुभ नाई। तोहरे घर के लक्ष्मी हो, लक्ष्मी। लेकिन पंडित जी, हमार देवर बबुआ बिचल का काहे चोटाई गई? उनके का भा है? उनका कोनो ग्रह रहा रहा? वो तो यहाँ ही नहीं तो हम कैसे बताई दिए? लेकिन रुको, हम ध्यान लगाई थे। हाँ, समझ में आए कि तोहरे बिचल के भैया का एक्सीडेंट काहे भा है। तहार भैया ना बहुत बड़ा कदम उठावे वाला रही, बहुत बड़ा पाप करे वाला रही। गाँव में मेहरारू आचत, दूसरे मेहरारू के लेके भागे वाला रही। ई नाते भगवान इनका एक्सीडेंट कराई के नहीं, ग्रह कटाई दीन है। ई बहुत बुरा फंस जाती, एक्सीडेंट होई गा ना तो जानो वे उनके सब कुछ सही होई गए। आई माय गॉड, हमरे कलुआ के पापा दूसरे मेहरारू के चक्कर में रही? हाँ बच्चा, चक्कर में नाई, शादी करे वाला रहीन। और लड़किया जौन फंसी रही ना, वो ना बहुत गलत रही, वो उन्हें लूट लाट के लेके चली जात, लेकिन भगवान बचाए लीन उन्हें कि बीच में एक्सीडेंट हो गए और कुल काम सटक गए। तोहे लोग गलती किए हो ना, अपने देवरान के घर से निकाल दिए हो, ओका जल्दी से लेके आओ, नहीं तो बहुत बड़ा अनर्थ हो जाए तोहे लोग के घर में। हम जाई थे अपने घरे। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी, हम ही लागे अपने छोटकी पतोहिया का जाई थाने, गोड़े गिर के अपने पतोहिया के लिया लाइब। आखिर हमरे घर का लक्ष्मी है तो हुए, गोड़े गिर जात तो का हो जाई? हाँ जाओ, गोड़े गिरा चाहे बाहर आई जाओ, जाओ लेके आओ अपने पतोहे का। चल बेटवा, हमहू चली थे पतोहिया से, ओकरे माई से हाथ गोड़ जोड़ के लिया लाई। दादा, बहुत बड़ा अपने लोग से गलती होई गए। हम कहा रहन तोहे लोग के कि संजुआ घोय, संजुआ घोय। आए बाप रे, ओकरे आवे से ही ई कुल दुर्घटना जानो होई के थोड़े में निपटी गए, नहीं तो बहुत ज्यादा ही होई जात। चल बेटवा, चल हमहू चली थे। ए सासू अम्मा, हमहू चली थे, हमहू बहुत गलत किए ही ओकरे साथे। हाँ, हाँ, हमहू चलबे, हमहू।